हाँ भैया। सूते वाले में एकदम काट का है। हाँ भैया। ठीक हो, जा। चोखर। ए भाई, आराम से लाइन में लगा, आराम से, आराम आराम से। आवा यार भैया, बगल से आवा। कैसे छानी पूरी रोज रोटिया बेलाई, धन बेलना हिलाई, धन बेलना हिलाई, धन बेलना हिलाई। अरे भैया, नमस्ते। अरे नमस्कार, नमस्कार भैया। और बतावा यार, सब ठीक ठाक बा? और सब ठीक है ठाक बा यार, लेकिन गइया छटकत बा। गइया छटकत, ऐसे का मतलब है यार? एमन कौन बात आई गइया? अरे यार, बुड़बकई है का? कुछ कोड भाषा हो, तोके पकड़ा है। कोड भाषा? अच्छा, मेहरारू के रोज मारत है? अरे यार, शांत रह, धीरे बोला, देवलियो कान होत है। तब तो नकरू होत है भैया। अरे यार, एकदम बहुत पागल आदमी है तू राजू, जले पे नमक छिड़कत है। अरे कहाँ नमकिये हम लग बैठे, कहाँ तू जराई है कतौ? यार, एकदम बुड़बकई है का, कौनो काम धंधा हो तो बतावा। अच्छा, काम ऐसे बतावा, वही में जले नमक बतावत है, न जराई है, न नमक बा। वो कहा था गइये छटकत है, मेहरारू गाय बनवत है। तो कौनो काम धंधा बतावा। हाँ, काम धंधा ये ऐसा मन निकला, गेहूं वैकेंसी निकला बा भैया, भरे के बतावा फार्म। गेहूं वैकेंसी? हाँ, हाँ। का गेहूं का करे को, के धरे को गेहूं जोन दवाई के निकले? अरे यार, ई कुल ना करे के रहे, एक खसुआ खरीद ले और गेहूं काटे को सब कर। अच्छा, गेहूं काटे को है? हाँ। कितना देंगे? अब उतना हमें ना पता, वो अधिकारी जाने, हम अधिकारी फोन कर बात कर लेते कि जा फार्म उर्म तार भराई है। यार, का बताई, कितना पैसा देंगे? और हमें मजे के पैसा की जरूरत है। अरे, मजे के पैसे कैसे रहता है? ताजमहल खरीदे जाता, मजे के पैसे लेबे। रुको, फोन पे तो और बात कर लेते हैं। चलता तू यार, फोन का बात कर। अरे नहीं यार, हमें थोड़ा काम बाटे, हम नहीं चलित ना, थोड़ा हमें जाए कुकरी के इंजेक्शन लगवावे। चलो, ठीक है। अब बात कर लेते हैं। ठीक है, बतला। हेलो, हाँ नमस्कार, नमस्कार, अवनीश बोलत है। हाँ यार, हाँ, थोड़ा काम रहा, एक दिन आए पे कहा था कि उता हमारे के मनई जा तो कर थोड़ा भर दिए फार्म वार्म अच्छे से। चला ठीक है, हाँ भर दिए, चला, धन्यवाद भैया। भैया, हम तोहार मनई है। अरे यार, मेहररुआ हमार से बहुत मरान मारे। जब उ जाने तब न मारे भैया। यार तू यार का अंडे बन मनई, मतलब यार तू हमार आदमी, हमरे जगह जात है, हमरे स्थान से, अरे यार। हमरे लगे से। तू यार एकदम अंडे बन सोचत रहा। भाई, कौनो बताए देंगे तो। ना बताइए, अच्छा तू जा, जा वहीं फार्म भराइए तोहार, जा, बात हम करें, हाँ जा। बात करिए भैया, लेकिन। अरे हाँ, दोबारा हम बात हो जाए ना? हाँ, हो जाए, हो जाए। ठीक भैया, नमस्कार। हाँ, नमस्कार भैया, तू जा। मंगरू भैया, ये बगल से आवा, ये बगल से। तू बड़ा परेशान है, तोहे नौकरी वोकरी ना मिलत है? हाँ भैया, हमार नौकरी पिपरी पक्का फिक्स कर दे। अरे एकदम फिक्स कर देत है, एकदम टेंशन जिन ले। हाँ भैया। तू सूते वाले गाँव में जा। ठीक हो। ले पुर्ची। हाँ भैया। ले एडवांस आपन। हाँ भैया। भुलाए जिन। हाँ भैया। सूते वाले में एकदम काट का है। हाँ भैया। ठीक हो, जा। चोखर। ए भाई, आराम से लाइन में लगा, आराम से, आराम आराम से। आवा यार भैया, बगल से आवा। हाँ भैया। तू निहुरे वाले गाँव में जा। ठीक है भैया। और बढ़िया से कटाई किहे, तनको शिकायत ना आवे चाहे। ठीक है भैया। हाँ, ला अपन एडवांस ले ले। बढ़िया से काटे। हाँ भैया, चला। शिकायत ना आवे चाहे। नहीं, आज क्यों शिकायत नहीं? हाँ, जा। चला भाई। ठीक हो भैया, जा। पछोखर भाई आवा। हाँ? तू कौने गाँव में जाए चाहत है? अरे, अरे, अरे। भेजबे तब ना, जौने गाँव में भेजबे। अरे, जौने भैया। ए भाई, ए, कंट्रोल, ए भाई, ए। चुप रहता यार। चुप रहा राजू तू। रुका यार पहले। चुप रहा। लाइन लगा है ना? कब तू आया हो? अरे यार, हमरा मेहरारू मारे लगे यार, हम कहे हम चली नौकरी की पाई। और हमसे कहा था कि जाए खाऊ, हमें कुकुर के दवाई देवावे। अरे यार, घबराई क्या बताई, कुकुरे दवाई देवाई क्या होता है यार, फिर मारे लगे कुकुर की दवाई देवा के, उससे मारने का हाथ काम धंधा ना ए भाई, ए, वैकेंसी ले आई है कि मार करे आई है? चल ना, चला पीछे लगा। जा यार, बहुत बड़ा दलिद्र इंसान है यार। हाँ यार, फोनवा करे रहे, दूसरे से करे रहे, नौकर राजन के मैनवा रहा, इनके नाई करे रहे। ए भाई, सब लाइन लगा, लाइन में, लाइन में, लाइन में। तब तो निहुरे वाले गाँव में भेज दे। निहुरे वाले ना है, खड़ा हो वाले। खड़ा हो वाले में जाबे। बढ़िया से कटाई कई का है। ठीक। एको गेहूं दिखाई ना चाहे खेते में। ए भैया। खड़ा हो, हो भाई। हाँ, हाँ, ला एडवांस ले। ए भाई, ए। नहीं, नहीं यार, तू बस देखत रहा नकली और नकली। देखत रहा ना। लिखा लड़कियां ने। लिया जी। ठीक। कहूँ लाइन में आवा है बगल। ए, हमार ना हो यार पहले। अबे ओन पहले रहेन। अरे पहले हम आए रहे तो। सबर करे, तोहे बढ़िया वाले जगह भेजब। तब तू कहाँ जाए के यार? हाँ? कहाँ जाए के है? जहन्नुम में। जहन्नुम ना, गेहूं काटे जाए के हौ। अच्छा, गेहूं काटे जाए के हौ? हाँ। कतौ भेज दे चाहे जौने में। आड़ी बाड़ी वाले में जाबे? ना यार, तो जहाँ माल ओल अच्छी रहा, मेरा मजा आइए, टनटनाए जे निकल। तब मुझे बताओ थे, आड़ी बाड़ी वाले में बगले एकदम मस्त कटे, ओकरे बाद बाहर बगलियों रहबो करी। मजा आइए। मजा एकदम आ जाए। काट दे टिकट? काट दे? भेज दे? यार, कहो करिए तो ना होइए साहेब। अरे यार, जल्दी कर जा तू सब, राजू, हमें लेट हो गए ना। रुका पहले। प्राइवेट बात होत हो यार, हाँ। नहीं समझता यार, तबे कही तू बहुत गड़बड़ा रहा था। चल यार, भेज दे यार। करिए ओरिए ना है ने? नहीं, करिए ना, एकदम रसियन है। मजा एकदम आ जाए। अरे तू काटा, काटा यार, काटा। ले। काटा, बहुत जल्दी बा। अपन चेक ले ले, एडवांसो ले ले। तो एक और दे इतना नोट। ले, अच्छा, लेकिन अगली रात कम करब हम। नहीं यार, अगली दाईं पूरा दे दिए। नहीं, कम कर दे। अरे का तो हूँ। अरे यार, जाता है। जा, उनका जानी आवे दे। एक आध के तू भी जला। ले, तब एक खाऊ ले दे। हाँ। अगली दाईं तब 10 रुपये दे। अरे यार, जा निकला। दे दे ये राजू, नहीं तो हमार दानी लेके तू अपना आवा यार, भाग भैया, यार। तू बड़ा जल्दियान है यार, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बड़ा अरे, बहुत परेशान इंसान है हम। हम सुना पहले, पहले रुका, सुना पहले। 10 पास है, 12 पास है और बीए करे है। बताओ, अभी तक नौकरी कुछ कौनो दिक्कत ना है। ई नौकरी फ्री, सरकार फ्री दे बाटे। सिर्फ भरे खोए फार्म, तो तोहार मेहरारू मार भगाई दे। अरे बहुत मारे सब, कुल छोड़ा, मेहरारू बारे में बात मत करा, नहीं तो भाई सुने फिर कत्तो अगर कोई बताए दे ना, बहुत मारे। उ पहले बतावा, कितना पैसा मिले? पैसा ते एडवांस में पहले 500 देबे, हाँ। और 500 फिर बाद में 1000 मिले। पैसा वैसा कटौती ना हो ना? थोड़ा बहुत हो जाए। काहे के हो जाए? अरे थोड़ा बहुत हमहू मिल जाए ना। नहीं, ऐसा कोनो बात ना, हमार पोस्टिंग कहाँ लगा हुआ है? निहुरे वाले में भेज दे। हम यार निहुरे वाले में, तब भाई साहब ऐसे निहुरे के। तो निहुर के काटबे ना, सही रहे। तो निहुर के काटे यार, वहाँ कमर उमर पिराए लगे तो। तो कहाँ तहार मन बा, बतावा? हमार तो मन कहा था कि भेज दो जहाँ तहार मन करे, हमें बस नौकरी चाहे अब। नौकरी बस? हाँ। जा तब निहुरे वाले में एकदम मस्त निहुर के काटे। ठीक, ठीक। और एक उठा दिखाई ना चाहे। पैसवा? ठीक, पैसवा दे। कितना दे दे? 1000 दे दे, बढ़िया से काम कीजिए तब। 1500 दे दे, एकदम बढ़िया से काम करब। बताए जी, सरकारी पैसा है। हाँ, दे दे। ले। जय भगवान। नमस्कार, नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार। आराम से काटे।